ठे माई हैं, लाली लिपस्टिक खाली लगाए के बैठी रहथिन, और हमें पूरा काम खटइ क होत है। हमार जियरा जानत है, मन त कहत है ना, अलगे होइ जाई। मम्मी, मैं मार। के मारे बहिनी? के? अंकल। अंकल मारे से? कैसे मारे नदीगाड़ा भगवती के लूटा, उनकरे मौती में किरौना पड़े। चल था उनका हम मिली था ना, चला, चला देखी नदीगाड़ा काहे मारे से। आवा। धान जल्दी जल्दी जौन हो समकियाई देई, एके बन्हवाई देई, जौन हो सटकवाई देई, लपसालू बोई देई टाइम से। कहो हे, कैसन हमरे बिटिया के तू मारा है? कहो नदीगाड़ू, तोहरे लाज शरम नाहीं लागत, दिन भर लड़के के तू मारत है? कैसन गरियावत हो भौजी तू हमें? भौजी, भौजी जिन कहा ना, जनता नाहीं, टकलवा धक फोड़ दे, तोरे मुँहे में आग लग जाए, ठीक है ना? भौजी का बात है? हई, का कितना मने गरमान हो तू? गरमान, बहुत ज्यादा जिन बोला, हमरे लड़के काहे मारा तू, कितना बिटिया के? तोहार लड़किवा हमरे लड़किवा के मार दे रात, वो तनी सो के छू दे गए, तोसे बताई देस? तनी से छुगो करे गाले में देखा, हाथ छपका जैसे लागत है। कुछ तो भा ना ओके देखत हई। बहुत ज्यादा जिन बोला, जाना नहीं हम जौन ओके बाटे न धर के उनका मसक देबै, समझ लिहे। तोहे हम कुछ बोलत नाही तो चढ़ी चली जात हऊ तू। चढ़ी चली जात है ये। तो हमार औकात ना समझत है का? अरे तोहार औकात समझी का समझी, तोहार कौन औकात बा? बहुत औकात देखावत हऊ तू। बहुत तू ज्यादा बोलबा ना, जनता ना, जौन तोहार बेटवा में उठा पटक दे ना, नुपुर जाए, समझ लिहा तू। हमें बेटे तू पटक दे नुपुर जाए? हाँ। हमहू तोरे बिटिया के उठा के पटक देब। तो पटका चला, जानत ना हम कौन नैहर से कितनी बड़ मनई है। तो बड़ मनई हो तो कर मतलब का कइ लेबू, तू जौन चाहबू तौन कइ लेबू। नहीं, तू तोहरा औकात मतलब हमारे बिटिया के मार देबा? अरे गलती करे तो मार खाबे करे। इतना गरमा मत, ठीक हो ना? तू का करे गरमात हऊ? जानता ना है, 2 मिनट में उठवा ले भाई अपने भाई से। आइए हमार भाई हो, समझत है ना? मास्टराइन हमार भौजाई। मास्टराइन तोहार भाई आइएस हो, तो हमें 2 मिनट तू उठवाई देबू? हाँ। इतना तोहरे अंदर पावर आई बा, मार बाप प्रधान हो, समझ ला, ठीक हो ना? तू हमें कुछ ना कहबे, तू का समझा? तो रुका, फोन करी हम। हाँ, लगाओ फोन। हाँ, ठीक हो। उखाड़ लेते तोहरे के नहीं। तू बहुत तोहर मन बढ़ा जात, हमरे लड़किया लड़की के मारत है, तोहरे शर्म नाहीं लागत है पैसा के? जवन तोहरे करे को कइ ले, कुछ न उखाड़ पे, जा तू हटा, ऐसे मूड ना खराब करा हमार। तोहर हम टकला तक फोरा, समझ लियो तू। तोरे कितना जने टकला फोरे वाले हैं ना, कितना जने गएन। हाँ, औकात तो सिखाई थे तू। हाँ, तू जा हटा, जा हटा। फालतू पर एक दिन अगर करी ना कि ना, केहू मुँहे मन ना जाए। तनकी तुमके बिटिया के छुई काऊ देह गरमात है, ऐसा लागे जैसे पड़ोसी झगड़ा करे हैं। हो देखा हो, ये हमार भौजाई है, एकदम जहर के पुड़िया भा है इतनी बेरन। दिग्गाड़ू हम औकात बे हमार काऊ देखे हैं, बहुत बलबलाई गए हैं। इनका हम बताइत है, रुका लगाई अपने भैया के लगे, आईएएस वाले भाई कहाँ लिखे है, इनकर हम छट्ठी के दूध याद आ जाए। दीदी, का बा दीदी, कैसन चिल्लात हो? कैसन दीदी करे आए हउए? अरे ऐसे का भे, का काहे इतना गरमात हो तू? जौन तोहर तनिया हवा भतरा बाटे, हमरे बिटिया के मारे से। अरे का भे दीदी, ऐसे अरे कैसे कहत हो का भे? तू बहुत ज्यादा हमार माई बने जिन कोशिश करू, ठीक हो ना? अरे बतिया का है बतैबू, इतना गरम ना का बतिया बताए ना बहिन के, हमरे बिटिया के मारे ना, केथा बिदा मारे से नदी गाड़ू। अरे लड़का रहा, मार दिए, बड़ा है तो का बे, कौनो गलती करे रहा होई? हाँ, गलती करे रहा, जैसे तोहर उ तो तोहे पैदा कर रहू ना, ररियावत हऊ, जेठान ना समझत हऊ लड़का। नहीं दीदी, लड़कवा कहा थी, तोहे हाँ, नहीं कहा लड़कवा तब जेठानी के लड़का हवे, का लजा शर्मा, ठीक हो ना? तोरे अच्छा दीदी, भतारे के हम बताई थोन का। जाए दे, लड़किया रहन, मार दिहन। हाँ, ठीक हो, जा तू यहाँ, तोहार हमार बात तोहरे हम ना आवे वाली है, ठीक हो ना? ठीक बा, उनकर हम टकला ना फोरवाई, तो उनका बताऊ तू, यहाँ चली जाऊ तू, का लगाई तो उनकरे लगे। हेलो। हाँ बहनी, का भा? अरे भैया, जानत है ना, हमार बहुत स्थिति खराब बाटे। हमरे जवन एक ठे देवरवा बा, तनिया हवा टकला हवा ना दिगाड़ा। हाँ, हाँ, जानत है, सर्वेसवा। हाँ, हाँ, हमरे बिटिया के हम्मे मारे से। सही में? हाँ, हमरे बिटिया के मारे से, हमरे बिटिया खून निकरत देखत है मुँहे में। इतनी बड़ी ओकर औकात होई बा? हाँ, कहत त हमार का औकात है, का कई लेबी, देख हमार उखाड़ का लेबी, ऐसे कहत हो। रुक, रुक, नंबर दे हमें उनकर, हम फोन लगावत है, तब बतावत है उन्हें। नाही, तू बहुत उन्हन पैसा रुपया देके मन बढ़ाए है ना। नाही, एक ठे नाही। जवन एक ठे बाटेन, उनकरे ओ नदी गाड़ू खाली लुफड़वन की ना घूमत हन, उनका कौनो काम काज नाम, ना मेहरी, ना लड़कन से कौनो उ नाई बाटे। अरे रुक भाई, हम फोन लगा के बतावत है उन्हें। चल, ते आराम से रहो, जवन होए तो बताई हमें। हम आराम से ना रहबै, अब तू जहाँ जितना होए जल्दी सके, उतना जल्दी एक काबू में कैला। अरे ठीक हो बहनी, बस हम लेत है उन्हें लाइन पे, गेर में लेत है। दुइ चार दिन भर हमें नई स्कूटी दे दिया, बट उ स्कूटी हमरे उठम नाई बा, ओकरे अंदर में बा। अच्छा, अच्छा, ठीक हो, ठीक हो। ठीक, हम नंबर देत हई। हाँ, ठीक हो। ठीक, हम मैसेज कर देत हई व्हाट्सएप पे। चला, ठीक हो। ठीक हो, रखा। जल्दी करा। अब इनका नद्दी गाड़ू हम औकात में लेइत है भाई, देखा भैया के नंबर व्हाट्सएप करी थे। हम चहली हटाए दे, नहीं लड़किया हिचड़ जे हैं, गोड़े में खिले सुले चुकाई जे, बड़ी दिक्कत होई। और ये बाप रे, केकर फोन आई यार। हेलो। हेलो। हाँ भैया, के बोलत हैं? सर्वेशवा? हाँ, हाँ, हम सर्वेश बोलत है। अच्छा, तो ई सीधा सीधा बताओ, चाहत का है? अरे भैया, के हैं, कैसन बोलत हैं, चाहत का हैं, हम समझ ना पावत हैं। ना चिन्हबे, दोंगे बर अच्छा तेंगे तय आए, आज भुलाई गए। अच्छा, अच्छा, भौजी के भैया आइस बोलत हा का? हाँ, अब चिन्हे लाइन पाए कि नहीं आए? हाँ, हाँ, समझ गए। बोला बतिया का है भैया? अरे कैसन बतिया हो रे? तो इतना काहे गरमाए के बोलत है तू? गरमाए के बिदा बोलत है, तै रहाई ना देत है हमरे बहिन के। तोहरे बहिन का इतना बड़ी पावर होई बा? का चाहत है तै? मतलब हम समझ में तक ना पावत है, पूरा डिटेल में समझावा। अब डिटेल जिन समझवाओ हमसे, अब ज्यादा अरर जिन मचाए, पहले ही बताइ देत है, नाहीं तो हम जवन ना चाहत है उहे कहि देब। बताओ काहे तै मारे हमरे बहिन, बताओ। अरे तोहरे बहिन के हम छुए तक ना है, तू मारे के बात भाई करत है। मैटर सुना, कुछ बात ना रहा, तोहर उनकर बिटिया हमरे लड़के के तनी छू दे रही, गए हुए तनिक हल्का से एक हाथ मार देहे तनी से, उतने में गए बिट्टी बताए दे, हमरे ऊपर आई झगुआ के चढ़ गया, हमें औकात फौकात दिखावे लागिन, उल्टा सीधा बोले लागिन। तो काहे तै मारे? हम मारे वारे ना आई, कुछ ना चढ़ाए बढ़ाए के बताएन भाई। कुछ ना चढ़ाए चढ़ाए के बताए बा, ऊ के मारे है, ओकरे बेटवो के मारे है। अरे हम केहू के ना मारे है भाई। लगाई फोन, लगाई थाने फोन। नाहीं भैया, ऐसा जिन करा, हाथ जोड़त ही मोर भाई, हम कुछ न कहब अब। चर्बिये ढील कइ दे, जौन मोटाई के मगरमच्छ बा है, पानी हो जाबे। भैया हाथ जोड़त ही, हम तोरे बहिन कुछ न कहब, लेकिन ऐसा कुछ कौनो नियम कानून जिन लगावा मोर भाई, तोहार गोड़ धइली। बहिन से हमरे माफी मांग। ठीक बा, ठीक बा, मांग ले भैया। भौजाई जो अपने माफी मांग, सीधा कहो कि भौजी गलती होइ गई, हमसे माफ कर। ठीक बा, ठीक भैया, हम जात ही लागे मांग लेत है। अब नद्दी गाड़ू के ने समझ में आई गयो हमरे भाई का औकात कितना बाटे। अब इनकर हम कंट्रोल में लेइत है। चलत ही भैया के लिए फोन लगाई दी, का कहेन होका नद्दी गाड़ी के। एक जनी बाटिन गंदा कइन आवत हिन कुल धूरे उरे में कपड़ा। इनकर कचारक हे भाभी। का हो? माफ कइ दे। का माफ कइ दे? भैया के लगे फोन लगा के एकदम बन्ने बन्ने में हड़कवाई ना, वो थाना पुलिस के बात करते ना, हमार हालत खराब होई एकदम। आई गया औकात में ना? एकदम औकात में आई गए हम। हाँ ठीक हो, ऐसे ना माफ करब। पहले तू उठ बैठा करा, तब उठा, मतलब हम तोहे माफ करब। का कैसे उठा बैठी ना समझ पाए? कान। अरे और का? देवरे केतना जुलुम जिन करा। जुलुम ना करत हईन, जुलुम ना करब, तू हमार बहुत सासत करब। एक तो नैहरे के हमरे खाए के इतना मोटाई चर्बी बाबा, उठा बैठा पहले तब माफ करब। चला ठीक बा। एक, दो, तीन, चार, पाँच, छः। ठीक बा, ठीक भौजी, चलई। चर्बी गल गई ना? हाँ, ठीक। अब आजो से हमरे बिटिया के छुआ जिन। आज के बाद फोन जिन लगाऊ है नहीं अब। हाँ, ना लगाई, जवन कहब तवन करे खोए। कुल, कुल एकदम करब। ठीक हो, जा। जात है। ठीक हो। एक जन माइक बैठा हो ना हो, तनकी सिखाई लिया सहूर। यही कपड़ा लत्ता कुल धर दे। चली अपने बाबू के लगे, माई के लगे फोन के बतियाई। हमार भौजाई एकदम तंग कइ दे, रुका तनी भैया के फोन लगाई थे। हेलो। हाँ, बोला। भैया। हाँ, बोल। अरे भैया, तोहार मेहरारू एकदम तंग कइ के धइन आए भैया, थाना पुलिस बुलाए देहेस भाई, बन्ने बन्ने हमें एकदम हमार हालत खराब कइ देहेस। भैया के लगे अपने फोन लगाए के एकदम हमें परेशान कइ देहे, उल्टा सीधा बोलवाएस भैया, बन्ने बन्ने हमें गरियावत बड़ी सांसत कइन आए हमार। बतिया का हो यार, काहे ऐसे इतना बड़ा मैटर बनी के? बतिया कुछ ना हो, खाली एक दिन तनी से तोहरे बिटिया के मार दे, बस इतने गरमाई के लगी हमें कुल पावर देखाओ, कहा हमार भाई आईएएस, बाप प्रधान, हमार भौजाई मास्टराइन, ते नदी गाड़े, तोर औकात का हमरे सामने? चल रुक, हम आवत ही घरे। ठीक भैया, जल्दी आओ भैया तू। हम समझ ना पावत है का मैटर ई बनाई देहे हो। चली देखी ते। हाँ दीदी। हाँ बहिनी। अउ ठीक हऊ? हाँ बहिनी, ठीक है, आपन बतावा। हमरो ठीक हो दीदी। अरे यार, तोहका एक बात बताई तो हंसे लगबू। बोला, बोला। अरे हमार जौन देवरवा नदी गाड़ रहा ना, हमें बहुत परेशान करत रहा, हमरे बिटिया के मारे रहा है। हैं? भैया के लगे फोन लगाए, भैया ऐसन हड़कान के आइके हमरे गोड़े गिरन, कान उठ बैठेन। अच्छा, अच्छा। उनका औकात में ले लिहे आज। अरे बहिनी, हमरो देवरवा बड़ा हरामी निकल गया बा, का बताई। हैं? कहो। कहो। कैसे होत बात? कैसे बात होत? कैसे लागत हम कौनो दूसरे से बतियात है, मनसेधू से का? दूसरे से बतिया चाहे तीसरे से बतिया, उ कुल ना जानित। भैया कैसन हमरे बड़ा हड़कवावत उड़कवावत हौ। ठीक है बहिनी, रखा, हम अबे बाद में बतियात है। बहिनियों के लगाई बाएं तोरे, तोहू के लगाई बाएं दुई ठे। तू बहुत ज्यादा बोलबा ना, तब जनता ना है। ठीक हो ना, जैसे उनका कंट्रोल में ले ले ना, तब तोहू के ले ले अपने प्रधान बाप के लगे फोन लगाई के। अरे चल प्रधान बाप। अबे चल चल करबा ना, औकात में लाइके दिखाई दे तोहू के, उठ बैठ तोहू करवाई देबो, तो हमरे आए गोड़े गिरन ना। हाँ, हाँ। इतकी तोहका ना हम गुंडा फिट के मरवाई देबे, समझ लिहे। तोर इतना औकात होई कि बा? और का? लगा देखी, लगा तो फोन लगाओ। लगाई दे। लगाओ, लगाओ। लगाई दे तो। हाँ, लगाओ। दिखाई दे। देखी, देखी तोर बाबू कितना हन तपा हन। कहाँ खाए शेर? हाँ, हाँ, लगा। शेर ना, नहीं कमाई खाए कितना भा शेर बा तू। हाँ, हाँ। हाँ, रुका, लगावत है ना। तू घर बिगाड़े वाली है, हऊ। घर बिगाड़े वाली आई, हमरे चलते इतना बन गए, ठीक है ना? कोरे, धान पीटे वाली मशीन दे है बनवे खातिर। लगा? हमार एक भाई दिन भर खेते में खटत बा, ए ना आइन हुकुम चलावत हइन। तू ज्यादा बोला जिन, ठीक हो ना? तब हम मार दे, टकला फूट जाए, समझ लियो। करबी? तू ज्यादा बोलबा? हाँ, बोलब। लगाओ, हाँ, लगाओ। हेलो, हाँ पापा। हाँ, बोला बिटिया। अरे देखा था, हमें मारा था एक जने जौन बाटन ना। अब स्पीकर कर। स्पीकर का करी? कर, कर स्पीकर। स्पीकर। ले, हाँ, सुन। हाँ, हाँ। बहुत ज्यादा तू बोलता ना, जैसे रेरी बोलबा ना। दिन पहले बताई देत हई। तू जैसे रेरी करबा, वैसे मऊ करब, ठीक हो ना? समझ लिया तू। बतिया, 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 बतिया। हाँ पापा। हाँ बोल बिटिया, कौन दिक्कत? कैसन बहुत चिल्लात है? एन जौन बाटेन हमें मारत है ना, हमें धान के मशीन के पैसा दे रहा, हम धान के मशीन बनवावत है, ये धान ना पिटान बा, और झूठे गान का कहियत रहा, इनसे आग लगाई देन, हमरे बिटिया के मारे रहन है। अच्छा। हाँ, और जौन ही नदी गाड़ा बा टकलहवा, इहो अपने भाग सुनत बाटे। नहीं तोहार सुनब। नहीं। हाँ, बोलावा, देखी का करत हन, बोलावा। हाँ, यहाँ आवत हन ना। आई जा, देखी का उखाड़त तू आज हो। पहले बतिया सुना, तोहरे लगे अपने बिटिया के शादी कर रहे, तोहरे देवरवा के लगे। ई फालतू बकवास जिन करा भाई, हमार पूरा परिवार एक हो, एक होइक रहे। आई कुल हम ना जानित। जैसे हमार बिटिया कहा तो वैसे सुना, वैसे करा। देखा, अबे प्रेम से समझावत है। जब तोहार बिटिया एकता वाली बात करे सुनब, अनेकता वाली बात करे ना सुनब। नहीं। हरदम, हरदम पावर देखावत बा, कितनी बड़ी बात तोहार औकात। लफड़ाइयन की ना गाँव में घूमत है तू, तोरा लाज शरम लागत है? ना जनते। बहुत ज्यादा जिन बोला तू। ठीक हो ना? अब हम खूब मुद देब तो का, समझ? शांत रहो, पहले बतियाई दे। हाँ, बोला। अबे हमार औकात ना जनते, हमरे बिटिया कुछ बोल जिन और देखे हाथ जिन गलती से उठाए। अरे चला। अरे बाबू, हाथ उठावत हन मारे बिना। तू हिम्मत होए तो आवा, हमरे घरे आवा। बच्ची, वो तो सामने के सामना होए तब पता लागे तोहे कितना रोआई। नहीं, तू आज बिहान हमरे घरे आज ना, देखी तार औकात। बच्ची, ते हमार औकात देखे कहाँ, हम काल के काल पहुँचत हई। हाँ, आवा। बुलावत हई, देखत हई इनका। जांगर ना आए बा कुछ करे के। एक जनी बाटे ना ले बिटिया। अब्बा जनता ना तू हम मार के ना गिरा देब हम। मार गिरावत है, आवा तू भैया, आवा। हाँ, आवा, खाली टकलवन की ना लुक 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 घूमा। एक जनी बाटे लाल लिपस्टिक लगा घूम। आज हमार तोर रिश्ता खत्म। हाँ। खत्म। जो खत्म होई गए। अरे नद्दी गाड़ हमार मोबाइलिया लेके चला गए। रुका, पहले हम फोन लेके आई आपन। नद्दी गाड़ू मोबाइल ले हैं हमार। तो हमका हम मजा सिखाई तब, रुका। लगाई देखी पापा हमार का कहत हैं। हेलो। बिटिया हो। का पापा? हमें कुछ दिक्कत बा, काल आई न पाई, कुछ आदमी आपन हम भेजत है तोरी किहाँ। ठीक है पापा, जितना जल्दी हो सको उतना जल्दी, हमें हाथ उठावत मारे बिना। टेंशन जिन ले बिटिया, दिन न भय आदमी हमार पहुँची है तोरी किहाँ। हाँ, अरे पापा, एको बार हमार उ सपोर्ट करे है ने, तबो हम जानी कि हमार मनसेधू ह। उ नदी का दिन रात हुई, भयो बिदा मर मरत हो, देवरे बिदा मर मरत। टेंशन जिन ले बिटिया, कुलिन के खाल खिंचवाए लेब हम, अगर गुस्सा लगवाइए सर। जितना जल्दी हो सके उतना जल्दी तू आवा। आपन आदमी भेजत है, ते टेंशन जिन ले, सुबेरे के सुबेरे पहुँचत हन। चला ठीक बाटे, रखा। जितना खटत ही तो जियरे हमार जानत बा, लेकिन हम चढ़ाए बढ़ाए के नन कुटवाई अब। चलत है इन लोग हम औकात में देखाई थे। The next day. आज वह मराई मारब न, उनहू सब का खियाल करी ही परेशान करे। वो देखा हो, परेशान करत हन सारे। जाए, गुडुआ बहुत मन बढ़ी बा, प्रधान जी के लड़की के सतावत बा। कहाँ गए? ए गुडुआ? कहाँ बा हो? बुलाओ सारे के मार गया। एरियन तो ना देखा था ना, ये बगलिया हन का कहतो? चला बुला। कहाँ रे ए गुडुआ? अइबे बाहर निकल बे। अरे बापा रे बापा, ये कितनी बड़ी गैंग आए, तीन तीन चार चार गाड़ी से हो। हमरे भौजैया इतना बोलाए, कहा गुंडा बदमाश त ना है का भैया? अरे बाप रे बाप, चली भैया से बताई थे। एक जने हमरो गए नाश्ता करे, वहीं तक लौटे ना, अकेले हम पतन का का करब। भैया। कब रे? इधर हफत का है। करा था तू? भौजैया गुंडा बुलाए बाटे भैया, हमार लोग के जान बचे रहे, भाग चली। पागल है का रे? अरे तीन तीन मिला गाड़ी से आए हैं। कहाँ है? अरे तो वहीं, अरे पप्पा, पप्पा। भाग रे, भाग रे। अरे भैया, अरे पप्पा, अरे पप्पा, अरे जान दे भैया। अरे, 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 भैया। और अभी भाई, भाई, अरे इतना पकड़ाई। अरे भैया रे, अरे मेरी माई रे। सारे बहुत मन बड़ी बात हो गया। अरे माई रे माई, अरे भैया, हम माफ कर भैया, हम कुछ ना बोले रहे। अरे भैया, अरे बाप रे बाप। अरे भैया, हाथ जोड़ के फिर मारा, का गलती नहीं करा। सारे बहुत ये भैया, माफी मांग ले, माफी मांग ले। भैया, मैं छोड़ दे। भैया, हम सच्चाई बतावत है पहले। छोड़ दे, मैं सच्चाई बतावत है। बस, रुक पहले, पहले पूछ का बात रही। पकड़, पकड़, पकड़। ठीक बा, ठीक भैया, ठीक भैया। भैया, हम उनके लड़की कुछ ना सताइत उताइत। उ भैया बात के बतंगड़ बनावत हिन, हम कुछ ना नहीं करित। भैया, छोड़ दा, मैं कुछ जिन करत जा। उ झूठ कहत है। उ फोन के झूठ बोलत है। हवालात के हवा खाबन बाबू, समझ में आई जाए। दोनों उठाई ना, नहीं भैया, नहीं। ए भैया, हाथ जोड़त है। हवालात क हवा जिन खिया। दोनों के ले चला, दोनों के ले चला। नहीं, छोड़ा जाए, मामला सलटाए सारे इनके। भैया, सलटाए दे, एकदम सलटाए दे भैया। भैया, छोड़ देता। आज के बाद परेशान जिन करे प्रधान जी की लड़की, एकदम आराम से, जैसे कहा है वो, वैसे ओकरे उंगली पे नाचे। सही कहा थन भैया, एकदम छोड़ दे। ऐसे ना मनही सारे इन्ने। दोनों के ले चला। ले चला। नहीं, नहीं भैया। ले चला, ले चला। नहीं भैया, नहीं भैया, अरे नहीं चला। भैया, छोड़ दे, अरे नहीं भैया, अरे मोरे माई रे माई। अरे पापा, तू बहुत अच्छा करे, हमरे मन के तू गुंडा भेजे है, बहुत अच्छा करे है तू, ऐसे न खून आइए तबे पौधा में आइए। चल, चल, अब इन्हन चल, हाँ। बहुत अच्छा करा है। आइए लिया, देखा। भैया, इतना मारा कि जौने ने खाद को टूट जाए। यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आता है। बहुत मारा, खूब, बहुत ठीक करे ना। आज उस कुछ न करे, हमें माफ कर दे, माफ। माफ कर दे। दोनों मिला गोड़े पर। माफ कर भौजी, गुंडा बदमाश गोड़े बुलावा। गोड़े पर। गोड़े काहे ना बुलाए? गोड़े पर। अरे, ये दीदी, जा दो, गोड़ धर माफ करा दीदी, माफ काहे माफ करी? तब तो ना आऊ, लाली लिपस्टिक लगाई सजी रहत रहू, बैठी रहत रहू, रील बनावत रहू है। एंजल क अम्मा, माफ कर दे, जिस तोके कुछ न कहा, रोज साड़ी, शैम्पू, नया नया क्रीम देब। गोड़वा तोड़े है कि ना लोग के मार के? अरे, तोड़े भले ना है, अंदरे बहुत मार दे। बहुत ठीक करा है, बस कर इतना ही बस। जेलिम जिन डलवाओ, जेलिम जिन डलवाओ। अरे, जेलिम ना जाबा, अब ना मरबा ना। नहीं तो उठ बैठक कइ दे ना, अब तो हम लोग जेलिम ना जाए देब। कल भैया, अरे, तुरंत कल भैया, पकड़, पकड़, पकड़। जवन तोर इच्छा का तू करवाए ले, देख। उठ बैठा पहले तो लोग, गोड़े गिरा। ए, बैठ बे। टकला हुआ तो नहीं आऊ, गोड़े गिरा। बैठा, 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 भैया, बैठा। भैया, कान पकड़ के उठ बैठ ले, नहीं जान न बचे भैया। तू बैठ बे। ए सारे, का भैया? उठत बैठत मेहरारू के सामने इज्जत चली जाए, सारे। अरे। बानर है का ताई? थनवा बंद हो से अच्छा हो, इज्जत चली जाए, उ चले, लेकिन लात तक न खाबे। सरऊ थाने में हम चार छोटी खाए के न टेढ़ होइ जाए, भले उ चले, लेकिन एकरे सामने न उठा बैठी न करा, भले करेजा हमार फाट के माटी होइ जाए। चला, तब चला जेल में चला। न करब। कैसे ना उठ बैठ बाबू, उठा बैठा, ना और मारो भैया, मारो। न करब। कैसे ना करबा तू? मार भैया। अरे भी करबा, चलबा? उठा बैठा तो। नहीं। उठा बैठा थाने, ले जाके थाने में ले जाके जमा करा। थाने में जिंदे। जी फोन का कहा था, ओके ना सही समझाई पावत है। हमारा। मार। अरे भैया, अरे भैया, जात पकड़ ले। अरे बप्पा रे बप्पा, अरे बप्पा रे बप्पा, अरे बुढ़ी बाई, अरे भैया, जल्दी चल, जल्दी चल। अरे बाप रे बाप। जौन खा के एक कनियान रहत घरे में। पकड़ भैया, पकड़ ले। उठ, उठ बैठा। अरे चलो ताई, जल्दी चलो ताई। बात ना मनबे, त अबे और लात मुक्का खाबे, तब सही हो जात जाबे। अरे मोरे मैया, अरे मोरे माई। मुलक्का छाना। ऐसा हाल मेहरारू करवावत, नैहरे के पावर देखावत। हमें ले चला जेली में। जा जेली में। ले चल तोरे ना तो जान देब हम। जान हम मुझ, मुझ। फाड़ सेट और फाड़ ही ना तो है, बहुत तू अत्याचार है। अरे माई रे माई। अच्छा, ई बताओ घुरहू। का भैया? ऐसन कबहूँ पुलिस खाते मार खाए रहे? कबहूँ ना मार खाए रहे भैया। अरे भाई, हमार तो मार के एक कमर छटकाए दे। तोर? हमार तो भैया हलंगी है पूरा तोड़ दे बा एकदम। हमें तो भाई वही मच्छर खनवा में बंद करे रहा, तो कहाँ रहे? अरे भैया, हमें लेटरिंगिया में लेके चला कर बंद कर दिए रहा। बड़ी विपद झेले होबे। एकदम पूरा एकदम तोड़ दे, बन्ने बन्ने मार के। सेंट के साथ ऐश करत रहे ना? अरे एकदम पूरा जिंदगी नरक रही, तू मजा लेत है। अरे बाबू, ऐसन त मार कबहूँ पटीदारो ना मारे रहन बाबू, जैसन मेहरारू मरवाई दे। अरे भैया, एकदम थान हम बंद कर, एकदम देख के दे, तोड़ तार दे हाथ गोड़ पूरा। अरे माई रे माई, तोहरा टीस मारत, खाली हमरा ही मारत। अरे भैया, ये गद्दा में पूरा पिठिया उठिया पूरा दर्द करत है। हाँ? हाँ। हमार त ऐसन टीस मारत न रे। हाँ। जैसे लागत घरे पहुँचे के बाद नमः नमः स्वाहा होई जाए। नहीं, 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 ऐसन कुछ ना होए। आराम, आराम चला। आराम, आराम से का चली भाई, हड्डी सड्डी देखत हई, कुल ब्रेक मारत है। जाए दे। अरे ज्यादा टेंशन जिन ले। लेकिन भाई, एक बात बताई देत हई। का? आज के बाद ओसे हम बोलब न, भले मेहरारू के रहि जा। अरे भैया, एकदम चले, एकदम। ओसे एकदम बोला ही कि ना, बस दूरी बनावा। अरे रमवा रे रमवा। चला। हड्डी करेक। हाँ पापा। हाँ बिटिया बोल। खुनानन उनानन कि नाय? बल भर खूने ही, बल भर खुनवाए ही बिटिया, त पहिले घर पहुँचे सजवक तब देखी। ठीक हो पापा, बहुत अच्छा करा, लेकिन का कहिया छोड़ दा, उन लोग छोड़वाए दा जाना। तब कब तक छोड़वाई? अब छोड़वाए दा, खुनाई गई है, जब खुनाई गई है खुदे माफी उफी मांगन कि ना गलती उलती? हाँ, बल भर माने न माफी, अब कहा थन तोके न परेशान करिहैं। चला ठीक बाटे। खूब खूने है ना, मतलब हाथ गोड़ तोड़ दे है कि नाय? हाँ, खूब मरवाए है, आज सांझे तक छोड़वाए देते ही, सांझे तक पहुँचिहैं। बस, बस, हमार दिल एकदम खुश होई गई बाटे। ओ जौन हमार देवरवा नदीगड़वा का मारे है ना, तनिए हवा के मार दो तो तनिए पचक गो तो। अरे, एकदम पचक चुकी तनिए, टेंशन जिन ले। चला ठीक है पापा, रखत है यहाँ, आवत हन कि नाहीं? अब उन्हें पहुँचाई वाला होइहैं। अरे घुरहुआ। हाँ भैया। बढ़ चल, बढ़ चल। एकदम हमें लागत हमसे ज्यादा तोहें तोड़ देहे हैं का मार मार के। अरे सारे, हमें त लागत न, आवे वाले डेट में हमार सरवा अंगना अमेरिका होइ जाए रे। नाही, नाही, घबरा जिन, अइसन न होए। अरे मैया, अरे मैया, मेहररुआ से एक लोटा पानी दे, मंगाओ। मंगावत है। अरे माई। ए चमेलवा, चमेलवा रे। और एक बात आयन का न दिगाड़ू लोग। देखत है? एके देखब ना, हाँ? एके तो एकदम न देखब। एके लखबा जिन कर। ना, ये तो हमरे आगे जिन आई, जिन आई, हमरे आगे जिन आई, उनकर अम्मी जिन आई, तो हमें मुँह ना देखावे लायक याद आवत है ना अब। बहुत ठीक खुना ना। अरे दीदी, हमरे मोटकू का बिगाड़े रहन हो, मरवाए दू होने। अरे हमरी माई रे। नाही, तू बहुत महगरान हऊ। अरे मैया, हमरे मोटकू। आवाज निकरत ना है मरवाई का आगे। देखो तो मरवाए बन बने कमर टूट गई एकदम। ठीक, ठीक, अच्छा भया। ले चली हड्डी वाला डॉक्टर के यहाँ। अरे जा। तोर चेहरा देखे ना चाहत हई। चेहरा ना देखे चाहत अरे, करे, लखवा जिन हमहू लगाई। ये हर मुड़ी कइले। दुई गोजी हमहू, अरे, गोजी, गोजी, अरे, अरे, अरे। जा दे, जा दे, जा दे। देखा देखा था ना? भले लंगड़ होई गई, बनाई दे बच्चा, बनाई दे। बच्चा तू कहत है? बुढ़ाई भले आई के बा, लेकिन खून नहीं मुँह जाना। यो समझ लिया तू। अबे तोरा फिर ताकत होई बा का, फिर फोन करी का? गुरु। का भैया? बहुत बोलत बाटा, बहुत बोलत है। हमार लोग मन कहा देता है, जेल भले भाई तोड़ दे, बनने बनने के कहता है। शांति, शांति बनाओ घरे में। तू हाथ छोड़ दू ना ज्यादा। तू ना मार खाए, हाथ कितना तू हाथ पहले छोड़, ज्यादा महगराबू ना, जनतू ना अब भाई। का? मुंगरवा कहाँ फेंक दू? ज्यादा तोरे ताकत होई बाबा। बलवा मचाए से का फायदा बा? जवन चल, हड्डी वाला डॉक्टर के यहाँ ले चली, देखाई दे। देखत है, देखत है। अरे सारे, तोके कुछ समझावत हई। का बोला? बलवा मचाए से कौनो फायदा ना बा। ओकर भाई सारे काजू बादाम पिसुए कुल भेजत हन। खाए खाए बनी भाई का हड्डी और छटका। अरे भैया, जाए तो सही कहत है तू। सही चला, चली, चला, चला, बैठा सारे में। चला। तनी ज्यादा जिन पुजावा करा। अरे राम। काहे तू इतना पगलाई करत हो? पगलाई करत है, तोरे बहुत बोले बुद्धि बा, ये पढ़ लिख के आहो, जज बन, कलेक्टर। इतना पाई तू एकदम होई गया। करे घुरहुआ। का भैया? चमेलवा से पानी मांगे लेके आए? नहीं लेके आए, आज कब सको। ए चमेलवा, चमेलवा, एक लोटा पानी ले आओ भैया के दे रे। देखा था वो बन्ने, बन्ने का चिल्ला थला, पनिया लेके आए। दे, ला भैया पनिया पिए। अरे माई रे माई। ला आराम से, देखा हथवा कांपत कैसन तोहार। ए रे। का? ई घड़ी लिखी रही क्या? हमहू के लागत ई घड़ी हमरे लोग लिखी रही, दिन देखे के रहा, हम बन्ने बन्ने मार कमर उमर तोड़ उठी हमार तो। एके बात कहा था। का बोला? चल ने पंडित जी से हाथ को तनिका दिखलवाए ले जाए। गरह होरह कर चलत का ई सुख हमहू के लागत कौनो चक्कर चलत बा, कौनो मंगल ग्रह शनि के ना लगब का हमें लोग के? एकदम बेटा। हाँ। यही लगी रहा है। पी ले पनिया। ये शनि का चक्र है। पनिया पी ले, पी ले। अरे पनिया कैसन ऊपर ना गिरावत है? ई जानत है, ओठ थाम ना पावत है। इतना मुँह मारे हन का? एक घूंचा तो ओठवे में पहले लगाएस। अरे हमारी, तब तो जिंदगी में रखो ये एकदम तोहार। अरे राम रे राम। ए, गुरऊ, एक बात तोसे कही। का बोला? आज मान ले हमार मेहरारू मतलब ना। तो समझे कि ना समझे? हाँ, समझत है। मान ले मेहरारू हमरे ना हो। आज से चमेलवा से खाना बनवाए, तोहरे ओरी रहब। चला भैया, ठीक बाटे, तू हमरे ओरी खा, हमरे ओरी सोवा, ओके छोड़ा जाए दे। नाहीं त भाई गुरहू ने, हाँ। ताती फाती में एकाक लात और मार देना। ई जवन हड्डी सड्डी एकाक पकड़े बा, उहो छोड़ दे। हमहू के लागत है। भैया, ऐसन काम कर, तू चला, उठा, तू हमरी ओरी रहा, चला। अरे भाई। का? तोके कम मारे बा, हमही के एकदम बनाए बनाए मारत रहा, कहत रहा यही मेन है। आओ, चल। चला, उठा। पकड़, पकड़। उठा, उठा। तई मायके अपने, अब का के यार मम्मी की अपने दुइ चार दिन रहब, घूमब टहरब बिहार बहार, तब तो केहू के डर बटबे नाहीं करा। दू जने खुनवाई देहे हई। अब बूढ़ा बुढ़ऊ बोलबे करिहे, तो उनहू लोग के खुनवाई हम। चलत ही नैहरे अपने। अब दुइ चार दिन रहब, घूम टहर के आइब, माई पैसा दे, बैगे में भरब, ले खुर्र होइ जाब। चला माई किहाँ पहुँच गए, जहाजी में बैठी रहे, करिया अरिया टेढ़ होइ गए। चली देखी माई का करत। दरवाजा बंद बा। माई बड़ा ऊंच बनवाए दे सीढ़िया। ए माई, एलारमो बजाई। माई, एक त जहाजे सफर करे, बहुत तकलीफ, गोड़ ओड़ बहुत पिराता। माई, खोलत ना बुढ़िया। का बिटिया, का बतिया है? अरे माई, हम आई गे, का बतिया बाटे, चिन्हत नाई हऊ का बिटिया के अपने? हमारी माई हो, आवत रहू त फोनवो नाई तू। चला बैठा, चला खटिया। अरे माई, चल घरा में ने। नाई, घर में ना, चला ही बैठा। ठीक है माई। बहुत माई जहाजिया में बैठी रहे ना, इतना मतलब एसी एसी लाग रहा, आराम से आए हैं। तब निनकी के लिए का आवत रहे। अच्छा, अच्छा। बूढ़ा के भरोसे छोड़ के आए है। हाँ, हाँ। हाँ। और माई? दुल्हन बुलाई, तनकी पानी वानी लियावा। अरे माई, हाल चाल बताओ, पानी बाद में पी ले। हाल चाल ठीक है बिटिया। हाँ, भौजइयन कैसे हैं? सब ठीक बा। कैसे कैसे चालू है? अरे माई, हम का कही जात रहे, बापा ना बता रहन का तोसे कि दुनो जने खुनवाए, हमार बहुत सासत करत रहन माई। अच्छा। तो बूढ़ा तनकी बुढ़ऊ अब समय जानत हन न कि पापा प्रधान हन, भैया आईएएस हन, डेरात हन, कांपत हन सब जने। अच्छा। तो हम कहे, "मेरे बिटिया के संभारू, मेरे बिटिया के खरोच आई है, तो हम जंतु ना उठवाए दे तुमका राते रात।" माई, तो कुल तम चमकाए दे है, ई दिवाली आवत ही वजह से चमकाए है का, कुल तारो लटकाए है? हाँ बिटिया, चुप मार, तनकी पानी मंगाई पियो, पहले जिद खाऊ होए तो। ठीक माई, मंगाओ। हे दुल्हन, तई पानी लियावा ता, तोहार दीदी आई हैं। ये मिठाई उठाई ना रखे, ये भाई देखा भौजाई मिठाई सुनो हो। का अम्मा? अरे जल्दी पानी लेके आओ, तोहार दीदी आई हैं। दीदी आई हैं? हाँ, हाँ। कुछ लेके आई हैं का? का हो दीदी, पानी तोहे चाहता? अरे दी भाभी, बहुत पियासी है, हम आए है। अच्छा, ई बतावा, हाँ। पानी पीऊ बाद में, तू सकून से जियइ देबू कि नाय? अपने घरे त मार तहलका मचाए परी बाटू, इहू हमरे सास ससुर के दुल्हा देवरे के जियइ नाय देत हऊ। कैसन तू, मतलब, ई कुल का बात करत का हऊ? ई मतलब, वही पुलिस दरोगा बुलाए हऊ, इहू पुलिस दरोगा आवे, जिए, सोवा हन खाए पी के 10 मिनट आराम करे बिने, टनकाए देबू। भैया आवा। ना कचर कचर बोलू जी, ना तबे भैया बुलाए के ना खुनवाए दे नुकुर कुरता। ई भैया के जज्बा ना तोहरे किहाँ चलत है। हाँ। यही ना चले, जानो? अच्छा। हाँ। तू का समझत हू हमें? अबे हमार माई बाप जियत हन तो और ना चलेंगे। माई बाप माने कुछ ना है। अच्छा। चुप मारा वही, दुल्हन, वही चुप ना मारा। माई बाप के लागत बा। अब यही आई हो माई बाप लगावे। अच्छा, चुप तू मारा हमसे ज्यादा दुल्हन, चुप बोलत मारा। हो। पानी ओनी ओके पिए दे, तू तो बहसई फैले फान दो। आ, ई कवन पद है? बड़ा निक सहूर सीखे है बाटू। अच्छा, चुप वही रहा, भुजतई चुप रहा। है ना कि अरे बहन, भुजे। चुप रहा, चुप मारा। देख माई कितना बोलत है। कितना बोलत है? हमार चलत ही हाथे गोड़े, एनही हम भेजित फिर। चला। चुप रह तू, आवत मन चिल्लाए लागू। का हल्ला करे हो? पिया दीदी पानी। अरे भाभी, देखत हऊ, औते ये मन देखा, बड़ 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 जब अलगाई जाओ तब एनहे जोगाओ। आज जोगावते है का? हाँ, जोगावत हो। एकर का मतलब है? बगलिए बैठ जा, तनकी पैरो वैरो छुई ले हो तू। अरे नहीं माई, खुश है बा। अरे चला, जुग जुग जिया तू, खुश रहबू तू। एक जनी बाटन ज्यादा सुलगत है। पनिया अरिया कई, तनी बगलिया आवा बैठा। चला, चला, ठीक बा, कौनो माई दिक्कत ना। बैठा बा, बैठा भाभी, तोहू बैठा। तोही एक ठे बाटू लायक, एक जनी बाटी नौते मन। अरे भाभी, इतना मोटाई गई तू, खटियवा सरक जाता। नाही, का करी, वो खाई दे तब ना, खाना ना खाई देती। हाँ, तो जानते हैं, जरा बहुत सुलगत रहत ही। जीव का आफत। अरे भगवान करन टूट जाए, तो दुनू जनी टूट जा। अरे हाँ। तू तो ऐसे बाटू, तो हमने देख के जरा था, हमने खा खा मोटान है ये। अरे बड़ी मोटान है की। अरे देखा, यही ले आगे चली जा, रात ना रहे देब हम आज। तू ज्यादा त मचैबू तब रुका, भैया के लगे रुका, फोन हम करी। भैया, भैया के जजमाना अपने घरे देखाऊ, गहन बजारे सब्जी आने। अपने भाई के इकलौती बहिन अपने माई को लिया जाओ ही, तोहर माई तोहे संभारी है, तोहर मन बढ़ाए। खियावत हऊ, हमार भाई कमात, हमार बाप कमात, बस तू नाहीं खियावत हऊ। दीदी, चुप रहा तू, चला हम खियाई। एकर का मतलब है, तोहर भाई आईएएस है, बाप प्रधान है, तू घर भरे के नचैबू? चुप मार बिटिया, चुप मार, पहले अरे रानी, तोहरे दुआरे आए, पहले पानी दाना कराए, तू का झकझोरत हऊ? हमरे दुआरे आवस पहिले 2 महीने से भोज न आवत है। ले फोन, ले फोन, जिए न आए देतिन, सुकनी सोवे न आए देतिन, पेट भर खाए न आए देतिन। जब देखा तब फोन केहे बा, फोन केहे बा। छठिया माछी उछी चढ़ा रही का, बर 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 ना दे। है, माछी हमार माई चढ़ा है, त हल्का तू मचावत हऊ ससुरे में। औते मन बर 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 ना। अबे हम जियत हई, तवन तू इतना चढ़ी हऊ, जब हम मर जाब तब तू का करबू? भैया मनतन तौरा पुजौतीन। नाही, बिना माने बाटी भैया के। दीदी, चला उठ के। चला भाभी, चल माई। चला भाई। हमरे रूम में जिन हिलाऊ, वही अपने में ले जाऊ, दबकाऊ। हाँ, चला। वही सुतबा चलत हई। जा बूढ़ा, जा लिया जौन घुसुरत हऊ ने, ना तू भोगू तबे क्या कहे रहू, मार बड़की क्या कहे रही। तू बूढ़ा बहुत अनेत किहे हऊ, बिटिया के मन बढ़ाई बढ़ाई धई दिहे बाटिन, अउ ससुरन सकून से रहत बा, अब इहू आई हन भूजे।